की पतोह पाए है हाथी अस, और अबे तक सोई बाइन, इनके कुछ लागत नाय। हम चली खेते में मरी खटी, अब आइहीं दौड़िहाँ फटकी। समझ में नाय आवत उनके, काम धंधा फैला बा, बियाह शादी परी बे, उनके अबे नींदे लाग बा। 12 बजे सोवत हइन, आई गइन हाँ फटकी। हे अम्मा। हाँ, जात बतावा। रहे बजारे, चूड़ी उड़ी ले चली जाई। अब हाँ 15-20 दिन में कौन आफत आई बे? कमवा के करे, बियाह शादी परा हो घरे दुआरे ते जात तोहार काम कबहूँ ओराए? अरे ओराए, अब 15-20 दिन बियाह बा, कौन आफत ही आए बे तोहें? आफत ही अब आए बे। जात हो, कमवा तो जाए दे, तू कहे लइ ले 15 साड़ी कुल मैचिंग मैचिंग होई चाहे कमवा ना। धंधवा पहिले कई करा लेबू, पहिले तोहें सड़िए के लूट आए बाटे। हाँ। जात हो सड़िए लेवे। हम चली मरी खेते में, तू जा सड़िए खरीदे। तो का भा? तोहार बिटिया बहा ले जइहीं, खुश रहबू। अरे, उ तो बिटिया दुनिया मनई खुश रहत अपने तो हमहू ना बिटिया है। बिटिया थबै क्यों, तो समय बेला से जाबू कि अब 15-20 दिन बाने। 15-20 दिन बा, बहस ले रब तबै ने। धाय चूड़ी बिसर जात है, धाय बक्कल, साड़ी पिन, काऊ काऊ लेक बा। अरे, एक दिन जाओ, कुल खरीद लिहू, झोला भर के लेके चली आओ बैग झोला भर के। अपने पर बिटिया के तो छूट दे हऊ, दलदलवा भई है, चाहे जब जइही कूद के चली अइही। तोहई कहाँ हम ना छूट दे हई, हमरे कहे में बाटू। कहे में बाऊ। मने करत है का मान जाबू? जाबू ने? पूछी था कि नाई? हमार फर्ज हो त पूछे, पूछ लेबै। तो अब हाँ ना पूछब तो जाबू दुनिया भर, गाँव भर हल्ला कइ देबू। अब हाँ मने करी मनबू? काहे मानब? तब का पूछे आवत हू? खाली मन के भर्ती करे आवत हू कि चलत है बूढ़ा से पूछ हम ले। आपन फॉर्मालिटी पूरी कइ देइत है कि पूछ ले, जौने कहे लाए ना रहा। खाली पूछे आवत हिन कि जाए कि ना जाए। हाँ। झूठा ही तू ना, जांगर चोर हऊ एक नंबर का। हाँ। जैसा बुढ़ात हऊ, उससे जांगर चोट्टिन हो जाता हऊ। कौनो काम नाई ने, सैया हमार निराए हन, कवन जरूरत बे मन खोदे के? अरे, जब घसिया जामत बा, त ले सुनवा एक होए। हाँ, एक घास देखाता। ए, देखा, देखा ना बे। तोरे आँख के बटन है तोरे। बटन है, बटन नहीं है। खाली ना तो है ओंगन चाहे, बझी रही चाहे जहाँ, घरे कुल परा बा, चला पुअरा उअरा बा, बान्हि दे, हाँ। गजहरी लगवाई दे। आ, तू जा बाजार कइ आवे। हाँ। अपना बाजारे बदे आए, हमारे का काम रह जात। जाई लई लेई। बिटिया पतोह रहथिन मनई सुख करे बदे कि दुख उठावे बदे? तोहू को ठलाली ठलाली चाहत कहले है। नाहीं, हम बुढ़ाई जाओ ठलाली लगाई। त लगाई लिहू। हाँ, लगा ले बाई हो। बुढ़ाई ठलाली लगवावत एका बिदा बुढ़ाई गई हो। जौन करे बदे बा, करे के बा, ओकरे बदे ना, मुँह ठलाली लगवावत हो, इतना ही नोचू? हाँ, तब का करी? कब्बे के आई हो, हम कहीं मजे के नोचे होबू। अढ़ाई के जात हऊ हमें। एका बिना कहत हऊ बुढ़ाई दैया, हाँ। और धोती लेके रहे, अपना टिप टिपवा ले लेबू, हमारी बिदा लुगरी ले है अबू। तब तक कहबू का हम बुढ़ान हई? केहू कहि दे माई त कहबू माई के हतहू, अब भाई माई होई गई है। तो माई थबई के। हाँ, तू जिन कहा, सब कहा भले कहा। तो हम का कहा, तोहे दीदी कही का सास है उतर? नहीं, दीदी जिन कहा, जौन पदा रहे उहे कहबू कि दीदी कहबू। कहा? कहबू मम्मी कहा करा, मम्मी कहा। अरे, इतनी बेर काम धाम फैला बा, कई करा ले तू, अबे 15-20 आग लगे तोहार काम। हाँ। रोज काम काम कई के दुबरवाए ना आवत हूँ हमई। 1 कुंटल का रहे, 1.5 कुंटल खोई गए। बतावा, बढ़ जाओ कि घट जाओ? मतलब कितना 1.5 कुंटल रहे, 1 कुंटल होई गए। होई गया, हम कई कहत हो 1 कुंटल का रहे, 1.5 कुंटल होई गया। हाँ। हाथी एस खात है, एक पसेरी त होबू ना, 1.5 कुंटल का। उ त इतना डिग्री ले ले है। बैठे के चाहे, कैसे उठबू बैठबू? ले उठ बैठ त लेत ही। हाँ। उछड़त त है ही आगे पीछे। उछड़त हऊ। तनी चार दाईं उछल लत देखावत जानी। बतास एस धरे जना। मिजवाइबू का हमहीं से? तू का करे मिजबू? मिजा अपने छोटकी पतोहू के, जेकरे ओरी हमेशा रहत जे हमें माने जाने, ओके मिजे। का माने? तोहे पिसुआ लइके पियाई। हाँ। बतावा। पियावत नाई? हाँ, पियावत नाई। देखाए के पियावे का? पियावे। जाइए देख के और जरा। तो कुल पेंशनियो तू ही देत हू उठाए उठाए। तब का कर, एक ही पतोह के मानत हू। जैसे जे सेवा करे, वही मानब ना। हमार आदमी तोहे ना पिरान रहा। हमार आदमी ना पिरान रहा तोहे। पिराने केहू खोत है न? हाँ, लड़त हुआ देखा, हाँ। सब ताकत आ। वो तो कहत है, ताके से का हो, सब कहीं रोज सास पतोह के महाभारत होत है। सबके घरे हुआ ही होत है। सब मुँह उठाए उठाए देखत है। देखा है, केहू का देख के करे हमार? हाँ। केहू कुछ लड़ी रहत रोज। हम तो लड़त इतना हमार बाबू गाज देहे रहे, लेकिन तोहार हौदी भरी नाई। अब ताना मरबू, कूलर नाई पाए, गाड़ी नाई पाए, ओ नदी गाड़ू जब साइकिल चले ही कहीं गाड़ी, थोबड़वो बा गाड़ी ले ले आए। ए, बा नाई। का के देख के के रहन थोबड़वा 1.5 कुंटल के बिटिया दई देहेन, अब का लेबू? थोबड़वा जब उनका नगद नाई रहत, का देख के आऊ? का तोहर बाबू करेन देख के? का करे के है? सोचेन एतना खेत बा, हमार बिटिया रानी बन के रहे। ई ना जानत रहन कि खेतवा में करबू तब होए कि बिटिया रानी खाली कुर्सिया बैठ के होए। हाँ, करे बदे बूढ़ा रही और बिटियो उनकर रानी बन के रहे। लड़ाई बिदत कुकुर होई जाबू, how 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 करबू। ए, तोहई कहाँ बाकी लगावत हऊ? जब होए तब पहुँच जइही हमरे नैहरे, हमें देखा बदे का तो दुनिया देखत, तोहर ना दुनिया देखत हो, पतोहिया उनकर देखा लड़त सब जानत पतोहिया खुश नाई जब से आई बा। हाँ। हमरे सैया के परदेस भेज देबू। हाँ। चला जा कमा। केकर लेबू झुलनिया? नोटई कम होते तोहई। ए, तोहई ढेर होई गए का? हम बुला ले तोहरे सैया के। जब ये गाड़ और जब हम कहबई हमहू जाबई परदेस उनकरे संगे, तू बीचे मा आइके ओड़चन डाल देथू। का जाबू? हमें के बनाए खियाए? हमार करिहा धइले बा, नौटंकी करबू। तो का करी? का करी? जब वो परदेस चला जाई, का करी बतावा? जब वो चला जात हन, कैसे साँड़े के नाईं दौड़े लागत हू तब ताय करिहा पिरात है तोहार। ए, जब तू दौड़ावत हू, दौड़ी था महू। दौड़ी था। तोहई कहाँ बाकी लगावत हू? बोलाए लोन है, हम चली जाब बम्बई उनकरे संगे। ए, यहाँ के करे? यही करे आपन। ए, खेती गिरस्ती में तोहार माई बाप कह दे हन कि हमार बिटिया ढेर के ले और ढेर के रहा है लंका पलंका, तो बिटिया परदेस करे तो यहाँ बूढ़ा मरिही का? बूढ़ा लाद के लेके जाइही मुड़वा का? हम लादे जाब का? अब के जाने? जाए लागू, दई देब 2 कुंटल माटी खन के खेते में से। हमरे मरे के बाद के जान लदबई करे। तब? चल, लाद दिहू। अब तब अपने बिटियो के लिख तू तो चाह, लिख दिहू। अपने बिटियो के लिख दे, तू ना लदबू, तू परदेस चली जाबू। तब पेटवा फाड़ के ना किडनिये निकाल लेब तोहार, जब बिटिया के देबू त। अरे बहनी, जब इतनी तू बाऊ कहत कोनो सही ना कह सकत तू। अपने बिटिया के साथ बतियाई हम। बतिया। ओनही कुकुरिया उत घरे बिगाड़े हइन हमार। ओनही जब कुछ बात हो बिटिया खबर लेही। एक हफ्ता तू सही रहत हू, जब बिटिया से बतियाए लेबू तब लगबू हमसे तू नाउन होइ जाबू। How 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 करबू। उहे बिटिया घरे बिगाड़े बा। लगावत हऊ, हाँ, हुआँ से कम बाटू। हम कब से बोलत ही, हाँ। कितना चुप हई। अब हाँ बोल देई ना, मुँह देखावे ला ना रह जाबू, बोले लागत है। मुँहे से ना बोलब, हाथे गोड़े से बोलब हम। मरबू? हाँ, मारब एक थपरा बा, दिमाग सही हो जाए तोहार। आई हो बहुत चबर चबर करे। हाँ। मात देबई करबू। ए, मारब ने। बुढ़ाई दाई है करबू, पाप लेबू, हथवौ कापे। अरे, तू कभाई हऊ का हाथ कापे? पतोहियन मार जात है, घेर्राय के। मार जात घेर्राय के। तू सोचत हऊ हम मोट खाई ना पाई। चला, अबई रचिक पौरुख बसाड़ भई हऊ ना, जब बुढ़ाई के लुलु आबू है छे ऐसे, तब हमहिन कामे आऊ। तू ना होबू ऐसन। हाँ। तू ना होबू ऐसे, तो हम अपने पतोहू के ना डाहब ना। ना भाई रहबू, ऐसे रहबू। हाँ। हाँ, वो तो हम लुलु आबू, घबरा जिन, हम तो उठ जात है, पतील खाई, तू तो उठू न पाईबू। इहे सराफा सबेरा ही। जहाँ बैठ जाबू, वहीं रह जाबू। हाँ। चार मनई उठवाइए लगे, उठावा हो। उठावा। इहे सराफा। उ त खाली फूली यही, मोटान थोड़ा हई। जब सरपवाइबू, सरापब ना। लीलत हऊ मेवा मसाला इतना, इतना कहबू कि उ त फूली है। फूली है। तो हम तो तिजोरी में ताला मारी मारी मेवा मसाला चापत हऊ। फूली हऊ। फूली हऊ। उठ बैठ पावत ना है, फूली है। तोहे के पाए? हैं? तोने कहीं पतोहिया हमार बाजत है। छुट्टा साँड़ भई हईन। तब पतोहिया बाजत ना है, देखत ना है दुनिया, हाँ। बाजत ना है हऊ। बाजत हऊ। बाजत ना है हऊ। तो सिंघिया तोरी तोहार तब न बाजब कहाए। हाँ। जौन सिंघिया तोहार बड़ी बा। तू तोर लेबू बेटउआ, हमार ना आए बा, कुल कहीं नहीं बू। कुल कहीं नहीं बू। हाँ, हमार बेटउआ रहा बहुत सीधी हऊ न तू। हाँ। सब झाँकत हईन, कहत हईन, इन्हें के मिलजुल के रही। और केहू के सास देखा, महतारी से बड़क होथिन। अरे तो तू एक ठे बिदा करू है, तो एक ठे अनबउ केहू। सास महतारी बड़क होथिन, पतोहियो जब बिटिया के नहीं रहे तब न। अब सास बाटे खेते में मरत है, अब पतोहिया कहत जाई शॉपिंग कई आई, साड़ी खरीद ली आई। तो नगद भी न कहत ही न। और कमवा के करे? कमवा के करे? बूढ़ा करी। रचिक बातें बिना बाज गऊ। तो बाजब ना। टुटका पुरान कुल कही ना आऊ। जब समय से ना कौनो काम करबू, तो बाजब ना। बाजब। अब तो हम खेते में मरत हई। आ तू तो कहत हऊ जाई बूढ़ा खरीद ओई नदी गाड़ू फूकै लाए हन ना, आज लिया गया होतन परदेस में त हमहू। अच्छा, हमरे बेटउआ गरियाऊ जिन हमरे समनवा, बताए देत हई। गरियाऊ जिन इनका बेटउआ। बेटउआ तोहार रहा होए, अब हमार हन। अब तोहार होइ गया? और का? लिखित नामा थोड़ो दे। लिखित नामा ना आए, बियाहवा में दहेज दे खरीद ना आए, लेहे 9 लाख में। 9 लाख के उनकर कीमत खाली 9 लाख रही। हाँ। चला ठीक है, जब होआए के 9 लाख जियैबू खियैबू त पता लागे कि 9 लाख के रहन कि 10 लाख के रहन। त का करे लिहू तब, तब तक कहू लेब, कौने कर्तव्य पे लिहू, हम आज तक समझ ना पाए। हाँ। हाँ। एक सामान ना आए, जिंदगी भर ताना मरबू, पाइन नाय, पाइन नाय, ढिंढोरा पिटबू, बल्कि बखान करे चाहे तो हई। आजकल जमाना में बखान केस कपारे चढ़ जाथिन पतोह, जानते ना? चाबी हमें, जाई पैसा ले तिजोरी। चाबी दे? हाँ, तिजोरी के तोहन चाबी दे दे, तू मलकिन हऊ हमार? तो देबू, जाई सड़ियो ओड़ियो तब लेब। नाही, पैसा ना दे, पहले खेती कियारी काम हो जाए। बियाह शादी जब निचकाए तब का मलकिन भई हऊ? हमरे भतारे कमाई कुल दाब दाब धरत हऊ। तब का करी, दाब के न धरी? तब दा, हमें काम लाग बता। कमाई धरत है। बेटवा, इनकर बेटवा, हमार कुछ हइये नाही है। आ तोहार तो हइये है। तब तक कहबू हमें देवा करा, काम लागे, हम देब ना, दा। दे तू काहे ना? अच्छा, आवे दे, अपने बेटवा फोन करी, हमसे झगड़ा के रुपया बदे। हाँ, उन्हें जिन बताऊ, काहे बताऊ? बताई, काहे ना? उन्हें जिन बताऊ। जब लड़त हो बताइब ने। हाँ, बताइब ने, चुगलखोरी था भाई क्यों? बेटउआ से पहले अपने बिटिया के बताई दे। बिटिया के बताइबे। थोड़ के भर दे तो है। पहले बेटउआ के बताई। हाँ, कनवा भर दे। हमें खेते में बाजत रही, हमें मारे उठी रही, ऐसे तबे बौराबे करत हूँ। तबे बेटउआ कैसे बताई? कह दे बाहर लड़त रही, कहत रही मैं तिजोरी के चाबी दे। इनका है जो उन्होंने तिजोरी के चाबी दे दी। धरे रहा आपन, जानू, जाऊ लेहे जाऊ। हाँ। उ तो चली जाबू त बक्सवा हमहिन खोलब। चला तब, जब चली जाब तब ना। हाँ। जियते थोड़ा समझ जियत बे ना देबू, देखा कुल हमहिन हड़पब। हम जात ही अब। जा, जा, लेकिन आज बाजारे जिन जाओ। हाँ। काऊ जा, पैसा न कौड़ी, माजे धोए बाजार जाए दौड़ी, वही हाल बा। और धंधा कार करे के परा बा कुल। गोरू चौवा कुल कोयर सोर बाले के बाटे, त जाथिन बाजार करे, चली हम कोयर बाली बुढ़ाई। जात ही बेडे बिछाए हरियर करे के बा। रजाई गद्दा ओढ़ के। जा तू ही कर। जा सूते, तब का आए रह बूढ़ा से आर्डर लेवे। तू ही परपरात रह, जा। हाँ, जा, जा हरियर ओरियर उपार के ले, गोरुओ के ना दू हमरे। हम निराय उराय तब आए।